बाबा दिहले टिकवा सेहोरे हम तेजब, सेहोरे हम तेजब, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी। हमार जिया डोले रे छोटी ननदी, हमार जिया डोले रे छोटी ननदी, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी। अरे कहो ननदो, आज तो वो महाशिवरात्रि, सब भूखा उपवास होई। मने बताओ, अपने पति का अच्छा प्यार पावे खातिर सब उपवास रहत है, श्री शिव जी के, भगवान शंकर के पूजा उजा करत है। अपनहु सब कइ लिया जाते पूजा पाठ, जाते कल्लू और बड़के भैया बैरिया तूर लौते कहूँ से ना। जनते बाटी आज के डेट महिया कहूँ बैर वैर मिलत नाई गाँव जवार महिया, जान पाई बाटे। तो जादिन तूर उर के लेके चला होती तो अपनहु सब नहाए धोए के पूजा पाठ कइ लिया जाते। अरे तुहू भाभी छोड़ो, पता नहीं कान का बैरिया के पीछे पड़ी बाटियो। जान पाई इतना बढ़िया गीत गाई दियो बाटे, हमार जियरा वैसे हरियर हरियर होई गए बाटे। अब्बे आवे दियो कलुआ कहिया, वैसे कहि दीत बाटे कि जाए के तूर के लेके चला आवे और अपने सब चलो, तब तक नहावा धोवा जाए। जान पाई बाटे। अरे भगवान शंकर के व्रत रहबो, महाशिवरात्रि के पूजा हुए, एहमे जानते नहीं, अगर जो बढ़िया से अच्छे से उपवास रहो ना, तो आपन पति जौन होत है और प्यार करे लागत है। जान पाई बाटे, तो अच्छे से पूजा पाठ किहे हुए हो। अरे भौजी नहीं के, उ तो हमें पता ही बाटे। अब आवत कलुआ जल्दी से नहीं कह देती हूँ, जाए के बैरिया तूर के लेके चला आउत है, नहीं तो अब्बे मंदिरिया पे इतना भीड़ लागी, इतना भीड़ लाग जाई ना कि का बतावे तुमसे। हमहीं तुही का नहीं पता बाटे कि महाशिवरात्रि हुए, गाँव जवार मोहल्ला टोला मोहल्ला वालन कहिया सबका पता बाटे कि महाशिवरात्रि हुए, आज सब जने शिवलिंग कहिया अपन पूजा पाठ करे गई हैं, जान पाई बाटे। अरे यह लियो, ये नहीं भौजी लोग के देखो, बैठी बाटी इतना निधड़क जैसे जान पड़त बाटे कि का बाटे। अरे कुल गाँव कहिया कनिया जौने के बियाह नाई है बाटे, कुंवार कुंवार लड़की, उन्हन नहाए धोए कहिया पूजा पाठ करके अपने घरे चली आई बाटी। और तोहरे लोग वही मुँह पे पानी नहीं पड़ा, वैसे बैठी बाटी हुआ। ई नहीं कि चली नहाई धोई ली, जा कहिया अपन फटाक से पूजा करके चला आई। अरे इतना भीड़ लाग बाटे मंदिरिया पे, 2 घंटा तो तोहरे लोग के वहीं लाग जाई, जान पाई बाटे। अरे तोहरे सब उपवास बाटे हो, गाँव घर में और लड़के बाटे कि नहीं बाटे? उन्हें कत्ती खाना पीना बनावे बाटे कि नहीं बनावे बाटे? आए सब उपासे रहिए, बूढ़ा बाटी उन्हों खइए खाना, लड़के बाटे छोट छोट उन्हों खइए खाना, उन्हों उपासे रहिए, खाना पीना नहीं बनाईबू तो? अरे नाई जिज्जी, बैठी एकरे बदे रहन हमी कि बैरिया भाई तूर के लइबे नाई कीन बाटे। मने बेले के पाता, ओकरे बाद धतूरे के पाता, गन्ना तो मिलिन जाई गेड़ी। और लेकिन बैरिया के जात बा तूरे के लेके, कलुआ भाई देखावे नाई कीन बाटे, जाए के तूर के लेके चला आवत, ओकरे बाद नहावा हो जाते, पूजा पाठ चला जात, कई आवा जाते, यही नाते बैठी रह गए हमरे सब है। नहीं शौक नहीं लाग बाटे हमरे सब के बैठे कहिया। एक काम करो, एक काम करो, लड़का तुम लगाओ फोन, लगाओ फोन कलुआ के दादा लगे तो कह दो कि लेके आवे बैर जाए कहिया तूर कहिया, वैसे कहूँ भी हुए। अब बुलाई ले कलुआ कहिया, दोनों जने जाए कहिया बैर तूर के लेके चला आवे। और यहाँ बनवारी तो हो कहिया बुलाई ले, तीनों जने जाए, तीनों जने जाए तूर के लेके आवे। भीड़ बहुत लगा हुई बैरिया के पेड़े पे, जान पाई बाटे, गाँव जवार वाले सब जने बैरिया के ऊपर टूट पड़ा हुई है, समझो। हेलो, अरे भैया कहाँ बाट्यो? हम यह कहत रहन ना कि बड़की जिज्जी कहत रही कि जाए कहिया वैसे बैरिया तूर लौटे, कल्लू कहिया बुलाए कहिया आवा पाओ सब जने। हमरे सब यहाँ बैठी बाटी, अगोरित बाटी कि बैरी आवे और चला जा नहावा धोवा जाए, पूजा पाठ कर लिया जाए। अब बैरिया ना बाटे तो कैसे पूजा पाठ कर मिली? जाए कहिया अपन नीक नीक तूर लौटे, देख कहिया नीचे गिरा ना उठायो, जवन तोड़े तवन हथवे से ना तोड़े हो। अरे छोटकी, हमरे सब बैरिये तूरे के चक्कर में जावा जात बाटे। हमहू बाटी, ओ कलुआ बाटे सथवा, दोनों मिला जात बाटी और तूर के लइके आवा जात बा। तोरे से चलो नहाओ धो, तैयार हुओ, बैर लइके आए के हमरे सब रखा जात बाटे। अच्छा अच्छा लइके आओ, जे नीचे से नहीं उठावा जाई, जवन तोड़ दे पेड़ पे चढ़ के हाथे से ना तोड़ा जाई, जाने हो? अरे जिज्जी, कहिन बा ठीक बाटे, जाई तो बैरिया तूर के लइके आई बाटे हमरे सब, तोरे सब नहाओ धो चलो। और अच्छा अच्छा तोड़ के लइके आई है, नीचे वाला नहीं उठाई है, पेड़े मा से तोड़ के लाई है, जौन तोड़ के लावे खोई। अरे रे भौजी लोग, का हमार मुँह ताकत बाटी, चलती नहीं नहाओ धो? मने बताओ, टोला मोहल्ला के इतना कुआर लड़की बाटी, उन्हन पूजा पाठ करके चली आई, और ये लोग के शादी होई के बाटे, अबहीं बैठी बाटी। यही के नाते, यही के नाते तो मर्द उतना प्यार दुलार नहीं करत तोहरे लोग कहिया। अरे कहो बप्पा, बैरिया तो बड़ा जबरदस्त फरा बाटे। यह मेर बैर हम केहू के पेड़े में देखे में नाई फरा, जौन मेर फरा बाटे। अरे देखा तो कौन मेर लदा बद एकदम से लदा बाटे। अरे हाँ कलुआ, बात तो तै सही कहत बाटे, फरा तो बहुत जबरा बाटे। एक काम कर, जल्दी जल्दी तोड़ ले, ओकरे बाद चल लइके, चल लइके। देखे नीचे वाला ना उठायो, एक्को बैर नीचे ना गिरे। जान पाए बाटे, तोहरे चाची कहीं बाटे कि नीचे एक्को बैर गिरे ना, नहीं तो अम्मा तोहरे जिए ना दिहे तुहे, जान पाए बाटे। तोड़ ले, तोड़ ले बाबू, जल्दी जल्दी तोड़ ले और लइके चल, नहीं लेट होत बाटे। जानत बाटे आज तर त्योहार हुए, कितना भीड़ लाग होई मंदिरी पहिया, अगर जो लेट होई जइहैं अब्बे तो, और मंदिरियो पर से लेट आई हैं, तो खाना पीना बनी नहीं, अपने सब कोर्रे रह जावा जी वैसे, जान पायो बा। अरे हे, काव तोड़ लिए हो, काव तोड़ लिए, हाँ? अरे तोहरे बाप लोग लगाए रहिन बैरिया के पेड़वा, जौन आए बाटे चढ़ के तोड़त बाटे एकदम से ना, चुपचाप मार के यहाँ निकल ले यहाँ से, नाहीं तो अब्बा उठाई गोदवा और काट डारब वही लागे, समझ गए बाटे? अरे ए काका, आज तर त्योहार हुआ, सबके घरे पूजा उजा होत है, हमरे घरे बैर नाई बाटे, तो यही बदे तूरे चला आ रहे हैं, 10-12 बैर तूरे, ज्यादा नाई तुरबे, खाली खाल पूजा करे खातिर, जाने बाटे, और तोड़ लिए दियो, रहाई दियो, इतने महिया तार कहूँ घट नाई जाई। चुपचाप मार के यहाँ से निकल जाओ वही लागे, नाहीं तो अब्बा 10-12 बैर के चक्कर में बताई दे तोरे सबका, समझ गयो बाटे? लागत है पैबे बाटे, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी, देखत बाटे कौन मेर बोलत है। अरे निकलो यहाँ से, चुप मार के यहाँ तो। एक काम करो, तोहरे घरे पूजा पाठ होत बाटे ना, तो ये नीचे वाला बैरिया बीन लियो, जान पाए बाटे, वो पेड़े मा से अगर एक्को बैर टूटी गए ना, तो तोहरे सबका हाथ तोड़ देब हम, एका जान जाओ वही लागे, समझ गयो भाई? अरे ए काका, तोहे नीचे वाला बैरिया बीने खातिर लागित बाटे का हो? बहुत ज्यादा अकड़ देखावत हो, एक तो बैरी के पेड़ बैठाई लिए बाटे हो, तो तोड़े नाहीं देत बाटे हो। चुपचाप मार के चार छह बैर तोड़ ले दियो, पूजा पाठ होइ जाए, और ओकरे बाद जौन मर्जी कही तौन कह लियो। अरे ए ललमनवा, मार सारे ओका तो, मार तो, मार तो, बहुत ज्यादा बोलत बाटे ऊ, बहुत ज्यादा बोलत बाटे। मार तो उठा के पटक दे, छितराई जावे लागे कोड़ा यस। अरे अगर जो तोहरे लोग के हिम्मतवा हुआ ना तो उंगुरिया छुआ के दिखाई दियो, हथवा ना कटवा दी तो वही लागे हमार नाव नहीं कल्लू, एक बात का ध्यान रख लिहो। अरे बेटा, हिम्मतवा के बात करत बाटे हो, अब तोहरे दुई के दोनों जने समझ जाबो कितना हिम्मत और कितना काव बाटे, हाँ। अरे ये बप्पा, बचाई लियो बप्पा। अरे पटक दी हम्मे कहूँ तो हम तो छितराई जाब कोढ़ा यार, सही कहित बाटे। अरे हे काका, छोड़ दियो, छोड़ दियो ना, अब नाई तोड़ा जाई बैरिया, नाई तोड़ा जाई, जावा जात बा, हमरे सब जावा जात बाटे, छोड़ दियो ना। ए का हो लालमन बाबू, एक ठो बैर खाती हमरे लोग का मार दियो बाटे, मने हमरे सब खाए खाती मांगा जात रहा। अरे आवा गए रहा, अपन धर्म के त्योहार हुए, पूरा पूजा पाठ करे खाती लइके जावा जात रहा, ई तो है नहीं खाए खाती आवा आने आवा गए रहा। अगर जो तोहरे सब प्यार से मांग लिया होते हो ना, तो 10 बैर नहीं, 50 बैर दे दिया जाता है। लेकिन तोहरे सब आके आकड़ देखावत हो यहाँ, हैं? यह चाहत रहो, पाई गयो बा तोहरे सब ना, आप सुधार ना हो। लियो, तोड़ लियो, अच्छा लियो बैर, तोड़ लियो, तोड़ के लेके जाओ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए। केहू के भी खेते में कुछ भी करे जावा जाए, तो एक बार पूछ लिया जाए, ओकरे बाद भी खेते में हाथ डाला जाए। ये सबक दिया चाहत रहना आप लोग कहिया। तो अगर जो वीडियो अच्छा लगा हुआ, तो चैनल का सब्सक्राइब कर दे, लाइक, कमेंट जरूर कर दे। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।